आहो, हम झाड़ू पोछा लगावत हूँ। अरे आइए तो। और का? अरे चला, छोड़ा यार, बैठा। अरे का बताई, तोहका बिना देखे ना, मेरा दिल के चैन ही नहीं आवता है। अरे ना चैन मिले, का करी, मजबूर है बहुत। अरे तहार कौन मजबूरी है? मनसेधू तहार परदेसवा ही बाटे, एक ही तहार देवर है, ऊ ससुरवा बहेल्ला है। अरे ऊ बहेल्ला भले है, तोहका लागत होए बहेल्ला है, लेकिन उही डरई है। अगर ऊ देख ले हमका तोहका अइसन बतियात ना, त ओकरे दिमाग बहुत है, तुरंत अपने भैया के लिए फोन लगाए, अब बताइ दिया ऐसे ऐसे होत है, आ जौन पैसा कौड़ी पावत ही ना, उहो ना पाओ, घरे से निकाल उठाओ, जौन ऐश करता ही ना, उहो सब बेकार हो जाए। अरे सब बात छोड़ा, अइसन काम ही जिन करा कि तहार देवरवा जान पावे। अब आकी ना अपने मनसेधू क चूतिया बनाए के पैसा चूसत रहा, चूसत रहा। अरे ओका हम करते ही। हाँ, एक बात पूछी? हाँ, पूछा। तहार मनसेधू तोहका मानत है कि नहीं? अरे बहुत मानत है हमार मनसेधू। तब एक काम करा तू। का? अपने मनसेधू के लगे फोन लगावा। हाँ। और मांगावा ओसे 10,000 रुपया। ऊ काहे हो? चला होटल बाजी कइ आई। अच्छा, होटल बाजी करे के ना? चला चाउमीन वाउमीन, पिज्जा, बर्गर वर्गर बाल में खाए हुए। हाँ। और चल जाए बियर बार में। अच्छा। बाल में डांस करे हुए। हाँ, चला ठीक है, हम तो एक ना कहा तुरंत दे देंगे पैसा हमका। चला ठीक है, मैं आवत हूँ। चला ठीक है, मंगा ले, कब जाबा फिर? अरे पहले पैसवा तो देबो तब चल जाए, अब अहिने का खरुआना हुआ? अरे चिंता काहे करता, पैसवा तो अउबे करे। हमार मनसेधू हमरे भी जान देता और हम तोहरे भी जान देई। हाँ, तू गजब के लड़की हऊ, अपने मनसेधू के धोखा देता हऊ और हमसे प्यार करता हऊ। और का, झूठ करत हमसे? का करी था? अरे, ई हमरे भौजी केकरे सथवा बैठ के बतलात ही? अरे, ई तो ढनगुआ है। और का, तोसी हम बहुत ज्यादा प्यार करी था, जैसे लैला मजनू से, हीर रांझा से। अरे सरवा क देखा, ई तो प्यार मोहब्बत वाली बात बतलात है। लागत बा हमरे भौजी ढनगुआ से फंसी ही। धोखा, हमरे भैया के साथे धोखा, रह जात बताई था। शाहजहां मुमताज से, वैसे हम और तोसी। अच्छा, अरे और पता है हमका। अरे वाह, वाह प्रेम के पुजारियो। का भौजी, तू एका ढनगुआ के हियाँ बोलाए के हियाँ चोच लड़ावत हू, आ? और हमरे भैया के चूतिया बनाए के भेज दिन हू परदेस। अरे नहीं, नहीं, कहाँ चोच लड़ावत हियाँ? आ हमरे भैया के धोखा देत हू, आ? एमे धोखा देवे वाली कौन बात है यार? ए हमका ना ऐतिहासिक प्रेम कथा सुनावत रहे ने। अच्छा, तो हियाँ तू बैठ के प्रेम कथा सुनात हू, आ? और का? हाँ, रह जाए, बहिनी भैया के लगे फोन लगाए बतावत ही। करे भौती गाड़े, तोहरे मारा कौनो मनई आवे दुआरे उठे बैठे ना, बोले बतलाए ना, आ तै उल्टा हमेशा संकात है। तोहका बहुत दिखात है का? और का दिखात नाहीं है का? या बैठा है हू लैला मजनू बनता हत गए। ए सुना, हमका बदगावा जिन, हम तोहार दुनू जने के हर एक बात सुन ली नहीं। जाते ही भैया से बताई था बहिनी। हाँ जा, तोहका जौन करे जा कइ ले जा। जा बता दे, जो खड़े उखाड़ ले जा। जात ही। हाँ जा ये। अब का हुए, ससुरवा जाते अपने भैया से बतावे। तोहका कहत रहे ना भाई, वो आ जाए, देख ले, तो बात बिगड़ जाए। अब देखा, बात बिगड़ गई। अब हम कहत ही, तू चला जाइए से। ठीक है, हम जाते ही ना। हाँ। बाकी तू पूरा संभाल लो ना। हाँ, अब जौन होए हम देख लेबे, जा चला जा, फिर आए बाद में। कुछ हो नहीं पावे वो चीज ना। हाँ, ठीक है, जा तू। मैं जान यहीं कैसे आऊँ दोबारा। हाँ, जा। अबे बहल्लऊ हमका जनते ना है, हम एनहू ज्यादा दिमागदार ही। तिरिया चरित्र हम दइयम न जानब। क्यों रे? हम इनका आप बताओ। हेलो। हाँ, हेलो। और बतावा, भले भले यहाँ? अरे, हम तो एकदम भले नहीं, तू आपन बताओ, तू भले हो? अरे, हम आपन का बताई, हमार हियाँ जियब मुश्किल होइ गया है। अरे, का भा? अरे, जौन तोहार भइवा एक किया है। हाँ, हाँ, का भा ऊ? ऊ हमका ना एकदम परेशान कइ देहे बाटे। अच्छा। ना सही से खाना पीना बनावे देत है, ना झाड़ू पोछा लगावे देत है, जहाँ जहाँ जाए पीछे पीछे आवत रहत है। अरे मोरे राम हो। और का, उल्टा सीधा बात कहत हमका। सरवा इतना हरामी होइ गया बा? और का, तू तो चला गया परदेस, ए हमका ये परेशान करे यहाँ। अरे, इतना हरामी होइ गया वो? और का, हम तोहरे सिवा और दूसरे मर्द के देखबे ना करी, लेकिन ये हमका उल्टा सीधा हमेशा ऐसे कहत रहे, अपनो करत रहे। अरे, ओका तो हम जानता ही यही, तू हमरे सिवा केहू ना देखतू, लेकिन ये सरवा कैसे इतना हरामी होइ गया भाई? अब पता ना, देखा उनका समझावा फोन उन कइके, नहीं फिर हम ये रहब अब ना। नहीं, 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 तू कतौ जावा जिन, तू कैसे बची रहा। हम तुरंते फोन लगावत है, ठीक बा? ठीक है, इनका समझा दिया अच्छे से। हाँ, हाँ, तू लेकिन आपन रक्षा करे जा, ठीक बा? हाँ, ठीक है। बची रहू, हम फोन करके तुरंते समझावत है ससुर के। हाँ, हमका जनता ही है तोसे हम कितना प्यार करी थी। अरे, वो बात हम जानता ही है, उन्हन कहाँ हुआ है। हाँ। अच्छा, ठीक बा, तू टेंशन जरा तू जिन ला, हम एकदम समझावत ही, अगर ना सुधरे यार, तो हमका तुरंत ही बताऊ, हम तुरंत ही तब आउब, तब आए समझाओ ओका सही से। हाँ, हाँ, चला ठीक है। अबे बहल्लऊ का करिहैं, फोन लगावे भैया के लगे अपने, तब जनिहैं भौजाई इनकर कैसे है। रह जा, तोहार करतूत हम भैया से बतावत ही। हेलो। हाँ, हेलो। हाँ भाई, भले हा? अरे ससुर, हम तो भले नहीं, लेकिन तू भले होइ गया। काहे, का भा? अरे तू ससुर हमरे मेहरारू मारे हा, परेशान करके धइ दीना है, हाँ? हाँ, हम कहाँ परेशान करते ही? नाही ससुर, नहीं जना, तू जानता है कि हमार मेहरारू हमसे कुछ बताउबे न करे, हाँ? ओका उठत बैठत, आवत जात, घरे में चाहे जहाँ झाड़ू पोछा करत, सारे हरदम छेड़त रहा तू ओका। अरे नाही भैया, उ झूठ बोलत रही ने। सरऊ सुधर गया, तू झूठ बोलता हमसे तू, हाँ? हमार मेहरारू हमसे झूठ बोले, बतावा। अरे नाही भैया, विश्वास माना भैया, उ जौन गौनक ढनगुओ ना आई है। हाँ। हाँ, ओका लिया के ना हरदम बतलात रहत हिन और कहत रहिन, "चला तोका होटल में घुमाए ले आई।" अरे ससुर, तू हमका हमार मेहरारू खिलाफ भड़कावत है, हाँ? हमार मेहरारू इतनी पतिव्रता नारी है, आज तक कभू गैर मर्द कोरी आँख उठाए के ना देखे। तू बतावा था ढनगुआ के साथ बतियात है, हाँ? अरे नाही भैया, ढनगुआ ना 10,000 रुपयो मंगावत रहा। अरे सरऊ, हमरे लगे फोन ओन ना आया है पैसे कौड़ी के बारे में। हमार मेहरारू फालतू पैसे उड़ौबे नहीं करता है, हमको खुद ही का बचाए बचे रखे जा। जा भैया, लागत है वो तोहरे लगे फोन लगाए रहिन है। अरे, अरे, और का, अब तू ससुर ओकरे साथे ऐसे उल्टा सीधे काम करबा, तो ओकर जहाँ जाए ओकर छेड़बा, ओकर हाथ पकड़ लेबा, तो बताए ना हमसे। अरे भैया, कहा थे विश्वास माना भैया। चुप सारे, नहीं विश्वास माना, सुधर जा ससुर, नहीं तो आज बात तोहार हाथ गोड़ तोड़ी दे, जान ला हम। फोन रख। रख देहन फोन ही, अब का करी? लागत है भैया के लगे फोन लगा के भर देब उनका। भैया हमार बात ना मानते हैं ना, बाद में पछताइहीं। का हो? का सियत हूँ? अरे, अचरी सियत रहे, आई है तो? हाँ, आई गए। और बतावा, भले रहे, हाँ? और सब बढ़िया है। हाँ। और भले हो? वो भले ही। अच्छा, ये बतावा। का? वो दिन वाली मैटर का भा? अरे, वो दिन वाली मैटर हम चुटकी में सॉल्व कर दे रहे। हाँ, सॉल्व भाई, इन्हें कौन दिक्कत नहीं हुआ ना? का, कौनो दिक्कत नहीं है। कहो। हाँ? का बता, देवरो काहे कुछ बोलिस ना आज? अरे, वो कुछ ना बोली है, उनका एस डोज देवाई दे ही ना। हाँ। अगर हम गलतो काम करता हम ना, तबो ना बोली है, एस होइया है। अच्छा, डोज देवाई दे हो? और का, अपने उनसे कही देवाए है। अच्छा, तब एक काम करा। का? आओ, चला, मेरे बतलावा जाए। हाँ, चला। आओ, चला। चला, थोड़ा एक बाद में हो गए ना। और का? आज ये दोनों जने फिर बतलाते हैं। का करी, अब हे भैया के लगे फोन लगाए बताओ तो हमका बिगड़ गई ही, और अब हे इनका सब का हरकत तो ये सब हमका बिगड़ गई ही। का करी, मन तो कहत आए हम आपन मुड़वा फोर के आपन जान दे देई। भैया फोन करते हैं, फिर तो ना भड़काए बाटे इनका। का करी, उठाई कि नहीं उठाई? उठा लेते ही, देखी का कहते हैं। हेलो। का हो विशाल? हाँ भैया। बाटा भले? हाँ, हाँ, भले बाटे, तू भले है? हाँ, भले ही। बदमाशी उदमाशी नाहीं करता है? नाही, नाही, हम बदमाशी नाही करते ही। नहीं करता है ना? हाँ। अच्छा, आज छुट्टी रही तो हम सोचे कि रच के फोन के हाल चाल ले लेई। हाँ, हाँ। तो बाटा भले ना? हाँ, भले ही। तोरे भौजी कहाँ ही? अरे वाह, ओका का नाम है, ढनगुओ के लाइक बतलात तहिन। का बात कर रहा है यार तू? और का? यार, फिर फालतू वाली बात कही था यार। अगर तोरे भैया विश्वास न होत होई तो ना, हाँ। तू आवा देख ले एक दिन। अच्छा। हाँ, और बिने भौजी के बताए आया। अच्छा, अच्छा। हाँ, और हमहू चलते ही उनसे बताई दे कि जाते ही हम अपने मामा के हियाँ, ठीक है? अच्छा। हाँ। चला ठीक बा, जब तू कहा था ना, हाँ। तो हम आवत ही फिर। हाँ, आवा, और चाही जब अउबे ना, हाँ। ई ढनगुआ यहीं अपने घरे मिले। अच्छा, अच्छा, ठीक बा। हम आज कोई गाड़ी बैठा थे, लेकिन तू बताया नहीं ना, तू चला जा, उसी बताए दे कि जाते ही मामा किए। हाँ। हजारी बगल तू कतौ रहा। हाँ, चला ठीक है भैया। ठीक बा, रखा था ये। ठीक। हाँ, अब मजा आए, अब इनकर दोनों जने के चोरी पकड़ाए। कहो, ऐसे कब तक चले? का कब तक चले? अरे, कब तक छुप छुप के मिल जाए, बतावा? हम तो कहत ही। हाँ। और चला कोर्ट मैरिज कराई ली। हाँ। अलग दुनिया बसाई के रहा जाई ना। अरे, तू चिंता काहे करत है? कोर्ट मैरिज का हम बियाहवा तुहिन से करब। हाँ। तुहिन से करब, लेकिन एक बात है। हाँ। अभी जौन है नहीं हमरे, इनके पास ढेर पैसा है, ढेर पैसा कमात हैं। अच्छा। वो सोचे कुछ पैसवा इकट्ठा कर ले। हाँ। और कहूँ शहर में कहूँ जमीन उमीन ले ले। और वो जमीनिया अपने से चला रहा होई। हाँ, शहर में रहा है, कुछ मजा अलग ही है। हाँ, और का? और का? हे भौजी। का तो फिर आई गए? अरे नाही, तू सब बतलात जा, कौनो दिक्कत ना है हमका। का है? ये बताओ यार, ये कि हम जाते ही मामा के हियाँ 2 दिन खातिर। अच्छा, मामा के यहाँ है? हाँ, और हमका आवे में टाइम लग जाए। कई दिन में लौटबे? हाँ, 2-3 दिन में आ जाबे। अच्छा, चलो ठीक है, जा। ठीक, जाते ही। चल, जा। ठीक है। कहो। हाँ? कि तहार देवरवा अब काहे बोलत नाहीं है? अरे बताओ तो ही, वह दिन उनसे डोज दिवाए रहे हैं। अच्छा, ऊ वाला डोजवा अबे तक चलता है? अबे तक चलता है, अब तो गवा मामा किहाँ। हम तो कहत ही, चलता घर में, ये धूपो लागत है। सही कहा। अब केउ हइयो ना है घरे में। अबे बहरे रहबे, दूसर केउ देख ले, दिक्कत हो जाए। आओ, चला घरे में। चला, आओ, चली, केउ है नहीं। चला। अबे तक भैया आयन नाई, और हम ऐसे कब तक घरे से बहरे रहबई? का बताई, मनई नाई लागत है। अरे भैया, आ गया, आ गया। हाँ, हाँ, आ गए। चला, चला, घरे चला। एक बात पहले सुन ला। हाँ। जौन जौन तू कह रहा, सब कुछ सही है? हाँ, हाँ, सही है, एकदम सही है। चला, दिखाई दे। अगर बचाई ना सही भा, हाँ। फिर जान ला, जौन तू जुल्फी सुल्फी सब रखाया है ना, हाँ। उचार के बहाई देब, जान ला। हाँ, हाँ। हाथ गोड़ तोहर तोड़ बैठाई देब, सार तू जौन उल्टा सीधा मन में रहे, साथे सोचत रहत हमेशा। हाँ, हाँ, ठीक है, चला पहले देखा था। हाँ, आवा। वो देखत है, देखत है, अपने अखिए से देख ला, ना है कावा झूठ बोलत ही। आ सोवत त नाहीं है, जाग जाए अगर सोवत हो तो, ना है कावा सपन देखत है। अरे सारे जागत है रे, जागत ही हम। हाँ। ई तो मार मारे से नकिये कटाई देस रहा, ये का सारे ए, रुका पहले। हाँ? पहले तू हमार हाथ गोड़ तोड़ के बैठाई दे और बार सार उचार ला। बस धर तोड़, कहाँ तोड़बे रे? पहले ओकर सारे तोड़बे। अरे नाही, रुका पहले। हाँ? पहले हाथ गोड़ हमार तोड़ा। अरे, तो तगड़ा नहीं का, पहले ओकर सारे मार। अरे रुकबा पहले। हाँ? पहले हाथ गोड़ हमार तोड़ा। अरे तुम्हारा सारे, तू तार हाथ गोड़ सही से टूट गया। बस चल, पहले ओकर सारे मार पहले। हाँ, हाँ, चला। ए, उठा पहले, उठा जा। अरे, कब ते आया? उठ पहले तई, खड़ा हो। ते तो मामा किहाँ गए, कब ते आए हैं? अरे मामा किहाँ हम ना गए रहे। हाँ। हाँ, मिला पहले भैया से। कहो तो का होया, तू तो पट्टी में लगवाएंगे रहा, हाँ? का हुआ? अरे जाए करेजा, नकिया हमर कटाइए देलू ना। यही ढनगुआ खातिर हमरो के भोगाइए देलू। का रे? काहे मारत हा? ई का कहत रहे कि हमार भइयो तोका छेड़त रहा था, उठत बैठे तोर हाथ पकड़त रहा था, आवत जात तोका देखत रहा था, हाँ? और तेरे लौटे? हाँ। हाँ? एक पहले मारते, मार, मार, हाँ, हाँ। मारे का? यार, भाई, भाई। भाई साहब ना? अरे, गलती हो गई, गलती हो गई। ई सब का हुआ है? अरे, कुछ ना, बतलाए आ रहे हैं, अच्छा। सोए गए। जा तो घरे। अच्छा। ए, कहाँ कहाँ जाता? घरे जात गया तू? पहले निहरा के छारे के। कौन वाले है? कौन वाले की है? तू का हुआ? ले। अरे, कुछ ना, आज बतलाए रहे, सोए गए। अच्छा, बतलाए आ रहे, सोए गए ना? हाँ, बैठ, बैठ। देखा, देखा, मार, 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 पहले, पहले बतिया सुन ना। हाँ, का सुनी, का सुनी तोर पता? अरे, हम कहते जाए दे, मतलब गलती हो गई हमसे। अच्छा, मतलब गलती हो गई, हाँ? समझा करा कुछ। समझा करा कुछ, एक ते का रखते मार रे। हाँ, हाँ, मारा भाई। अरे, ओ हमरे भैया, भैया। हाँ, हाँ, हाँ। रह के बताई। सारा नहीं के, अरे, जब हम आई ने, ये सब हमका कुछ समझते ही नहीं रहे। हाँ, कुछ समझते नहीं रहे हुआ। और का? कुछ समझते नहीं रहे, और ना भैया, यहाँ तक हमका रे ते का कुल बड़ावत रहीने। और ते उल्टा दाएं फोन के हमरे लगे, हमारे भाई खिलाफ हमका भड़काई देता यहाँ। अरे, हमसे गलती होइ गई, बताओ दे, माफ कर देना। ए भाई, ए, या देखो, भागत बाटे। ए, हे, रुका, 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 उठाई फेंको, उठाई, उठाई फेंको। ए भाई साहब, ए भाई साहब, बहुत बढ़िया। हाँ, सर, और तई रे, तई। का भा? का भनाए? चल तई घर में बता दे तो, चल तई घर में। हाँ, चल। आज वो तोरे भाई बाप के बुलाओ। हाँ। आ तो पूरा करतूत बताओ। आ तोका नैहरे पठाई देब। अरे जिन बताए, आज भाग। गलती ना हो जाए। मारा बहुत, भाग, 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 घर में भाग। देख ले आप पूरा। देख ले यार।